मिठाइयों को देख के तो मेरा इतना मन ललचा रहा है, इससे पहले ये ढोलुआ आए, मैं दो चार पीस गपक कर लेती हूँ। आंखें खुल गई कुंभकर्ण की? हाँ नककटी सुपनखा, तू हमसे पहले जो हर जगह पहुंच जाती है। क्या बोला रे तू? उधर देख के क्या बोल रहा है? मुझे कुछ बोल रहा है ना? अरे मेरी प्यारी बहना, तू क्यों इतना टेंशनाती है? भले मेरी मजाल मैं तुझे कुछ कह दूं। रुक तू। अरे तुम लोग सुबह सुबह शुरू हो गए। यहाँ मैं सुबह से सफाई कर कर के और घर सजा के परेशान हूँ अकेले, और इन बच्चों को आपस में भरत मिलाप करने से ही फुर्सत नहीं है। अच्छा चलो भाई, अब लड़ो नहीं, जल्दी से दोनों लोग नहा धो के तैयार हो जाओ। आज खूब बढ़िया दशहरा का मेला लगा हुई है और तुम लोग का दिखाए लाएं। हाय अम्मा, ये रावण जी के सच में 10-10 सर होते थे क्या? हाँ अम्मा, तब तो वो बहुत बोलते होंगे 10 सर के साथ। अरे तुमहू ज्यादा बोलत हुइहैं, के? हाँ अम्मा, और खूब दबा के खाते भी होंगे 10 सर के साथ। अरे नहीं बच्चों, रावण बहुत बड़े पंडित और ज्ञानी थे और भोलेनाथ के सबसे बड़े भक्त थे वो। चलो अच्छा जाओ, अब तैयार हो जाओ, चले मेला। आ जियो, आ गई आखिर। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। चल हट, तू मेला देखे आया है कि आँखी सेकन आया है यहाँ? अरे अब तुम जो समझ लो यार। अच्छा चलो, दोनों जने साथ में मेला घूमा जाए। अब मेला तो घुमाने ले आए, अब तो दिला विला भी दो हमका कलुआ। गोरी है कलाइयाँ, दिला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ। अपना बना लूं तुझे साजना, गोरी है कलाइयाँ। हाँ, भूल गया ना, 20 रुपए हमरी जेब में रिचार्ज के लिए पड़ा रहे, और अब तुम्हरे लिए बहुत निछावर कर देब। चलो कुछ दिलाए लाई। अच्छा चलो चले। अरे दैया, कितनी भीड़ है, आदमी आदमी पे चढ़ा जात है। ए अम्मा, ए बीच वाले रावण हैं? हाँ बेटा, और एक इनमें कुंभकर्ण है और दूसरे मेघनाथ हैं। ए अम्मा, अम्मा, इका बनावे में तो बड़ी मेहनत लागत हुई। हाँ बेटा, बहुत दिनों से इस त्योहार की तैयारियां शुरू हो जाती हैं और बहुत मेहनत से ये सब बनाया जाता है। और इस दिन हमारे प्रभु श्री राम ने रावण जी का संहार किया था और इसी तरह बुराई पे अच्छाई की जीत का प्रतीक हो गया ये त्योहार। अरे चलो अम्मा, अब हमका झूला झुलाए दे चल के, अब हम पानी के बतासा और पकौड़ा खइबे। अम्मा, हम गुब्बारा और बांसुरी लेंगे। हाँ, चलो, चलो, चले घूमने। अरे रुकिए, आप सबको दशहरा की हमारी तरफ से हार्दिक शुभकामनाएं और प्लीज अपना प्यार और अपना साथ हमारे साथ ऐसे ही बनाए रखिए।